पतोहू के साथे साथे खाना बनवावा के हा, गोबर कढ़वावा के हा, रोटी बनवावा के हा, चूल्हा पोता करा, अब पतोहू के सेवा करा करा, तब तहार पतोहू तोका माने। आज केहू दिखात नाई ना। वाह, एक मैडम आवत हैं। हरिओम, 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 हरिओम। हरिओम, हरिओम, हरिओम। प्रणाम। प्रणाम, आयुष्मान भवा। खुश रहा, खुश रहा। बैठा, बैठा मैडम, बैठा, बैठा। का परेशानी है तोका? हमार परेशानी बहुत बड़ा बाटे। हमार ई हथवा के देख के बताए दे का होए। बड़ा अपशगुन हमरे घर में होत बा। हाँ, तहार ई जवन रेखा गए बे तिरछा, ई बतावत है तू बहुत परेशान हो, बहुत अपशगुन होत बा तोहरे साथे। तहार आदमी तीन दांव तोका छोड़ेस, लेकिन तू फिर वही के चाहत हो। सही है कि नाहीं? हाँ, सही है। हरिओम, हरिओम, हरिओम बच्चा, हरिओम, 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 हरिओम। तू घबरा जिन, तू सही स्थान पे आई हो। हम रावण महाराज बाबा ही, पढ़ ले एक दाएं। हस्तरेखा वाले रावण महाराज। लंका से चल के आई ही, एक सेकंड में तहार समस्या दूर कर देबे। लेकिन ओकरे लगे कन्ना दक्षिणा लागत पहले। दक्षिणा, दक्षिणा तुरंत दे, तुरंत समस्या दूर होता है। अरे बाबा, तू तो बहुत ज्ञानी है, तू हमार परेशानी बताए दे। हाँ। हरिओम, हरिओम बच्चा, हरिओम, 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 हरिओम। कुल परेशानी दूर हो जाए तहार, सब परेशानी, मन प्रसन्न हो जाए। तहार पति तोका अपनाए लेही। बस बाबा के खुल के दान करा, रावण महाराज के खुल के दान करा। हरिओम, हरिओम, हरिओम कन्या। अरे बाबा, ऐसे हो जाए तहार बहुत बड़ा कल्याण रहा है। हमें लगे तब कुछ बा ना है। कुछ ना है ना? नहीं बाबा, बहुत परेशान है ये सब मत। अरे ढूंढ ला, कुछ तो होए, कुछ तो ले होबू। ठीक है, देखा। हाँ, देख ला। ला बाबा, लाई ला। हाथे में लाई ला बाबा, जवन बा। चला, तोहरे लिए थोड़े बहुत सही, तू कन्या हो, यही नाते तोसे केवल 5 रुपये लेत ही, और हमार फीस 500 रुपया है। ठीक है बाबा, अगर एक बार हो जाए नहीं शादी, तो हम तो खुल के एक बार दान कर दे। हम जेकर जेकर भविष्य बताई देत है ना, वो अटल सत्य होत है, कबहू झूठ ना जाते। कन्या, तू घबरा जिन, तहार पूरी समस्या हम दूर कर देबे। रच के और लगे आवा, रच के और लगे आवा, रच के और लगे आवा। ए बाबा, का करो, हम बैठ जाए? अरे करो ना, तू बहुत सुंदर हो, हम तो तहार समस्या दूर करे चाहत है, तहार परेशानी मिटावे चाहत है कन्या, तू घबरा जिन। अक्कड़ बक्कड़ बम में बोल, 80 90 पूरे 100, हो जा छू मंतर। सारा कन्या का समस्या दूर करा। हरिओम महादेव, हरिओम शंकर, सत्यमेव जयते। हरिओम संकट हरन, संकट मोचन हनुमान जी, यहाँ कन्या के संकट दूर कर जा। हरिओम, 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 हरिओम। कन्या। हम आप बाबा। अब तहार समस्या दूर हो जाए, लेकिन एका ध्यान दो, बाबा के झोली भरे जरूर आओ। बाबा, हम तहार झोली ना भुलाब, अगर एक बार वो हमार बन जाए। अपने पति देव को लिया के आओ। आओ, आओ, खुल के दान दे, अगर एक बार हमार वो बन जाए। बिल्कुल, यही खुशी पे तू है ना हमार पर्ची ले जा, ये हमार अपने गांव में प्रचार कर दो। ठीक है। कि रावण महाराज हस्तरेखा वाले। ठीक है बाबा, जा। प्रणाम। आयुष्मान भवा, आयुष्मान भवा कन्या, आयुष्मान भवा। हरिओम, हरिओम। सोचे रहे कोनो बढ़िया मुर्गा मिले, तवन एक सुंदर कन्या से हमार पाला पड़ा। अब वो 5 रुपया थिमाएस, मजा ना आई। ऐसे कैसे खर्चा चले? 5 रुपये के आजकल तमाकू ना आई आवत बा, गुटखा ना मिलत है दुकान पे। कहाँ से हमार धंधा चले, कहाँ से बिजनेस चले? हरिओम, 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 हरिओम। हाँ? आवत है? हाँ, आवा। हरिओम, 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 हरिओम। हरिओम, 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 हरिओम। रावण, नमस्ते। नमस्ते, आयुष्मान हो, बैठा, बैठा। हमरे घरा में कुछ पैसा वैसे अउबे नाहीं करे, आवत भन चली जात है। रच के और लगे आवा। हाथ दिखावा। ला। खाली हाथ नाहीं, 500 रुपया दक्षिणा लागत है। अरे पैसा वैसा ना ले रावण। अरे देख ले, छूट के देख ले, आगे पाछे भरे होबे। ना रावण। अरे 10-20 रुपया नाहीं लेहे, हाँ। अरे देख ले, देख ले। ना बाटे। अरे 4-5 रुपया नाहीं लेहे, हाँ। अच्छा, चानी कै रुपया चलत बाटे? अरे का हम सोनार है का, हियाँ मोल भाव करे आए बाटा? ला एक चानी के माला ले आई। लावा, लावा। हरिओम, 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 हरिओम। बैठा, बैठा, बैठा। अब लगे आवा। हरिओम, हरिओम, हरिओम। ऊपर वाले तहार पूरा संकट दूर करिहीं। तोहरे घरे में ग्रह नक्षत्र चलत बाटे, शनि देव के साढ़े साती चलत बाटे। अगर ई ग्रह शांत हम ना करे, तो घर बेकार हो जाए, लड़का बच्चा भाग जइहीं, तहार पतोह नैहर चली जाए, अउबे न करे। लेकिन तू घबरा जिन, हम पूरा समस्या दूर कर देबे। हरिओम, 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 हरिओम। हम रावण महाराज हस्तरेखा वाले लंका से चल के आए बाटे। हरिओम, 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 हरिओम। हरिओम। ई तहार रेखा बतावत बाटे। तहार पतोह और तोहरे में बहुत झगड़ा मचत है। हफ्ता में चार बार झगड़ा मचत है। तहार पतोह तोका खाना पीना ना देते, हमेशा गरियावत रहत है। तहार पतोह तीन दाएं भगी आई, तहार घर छोड़ के अपने नैहरे। और तू परेशान है केवल अपने पतोह से। यही से ग्रह नक्षत्र तोहरे घरे में मडरात बाटे। काल देव तोहरे घरे में प्रकट भा, साढ़े साती चलत बाटे। लेकिन तू घबरा जिन, हम पूरा समस्या दूर कर देबे। कैसे जाना है कुल? ई बात सही बाटे जौन बोलता है। हरिओम, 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 हरिओम। संकट मोचन हनुमान, पूरा संकट दूर करिहीं तहार। हरिओम, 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 हरिओम। अब एका जान लेहा, घरे जाया, पतोहू के साथे साथे खाना बनवावा के हा, गोबर कढ़वावा के हा, रोटी बनवावा के हा, चूल्हा पोता करा, अब पतोहू के सेवा करा करा, तब तहार पतोह तोका माने। अरे बुढ़ाई दहाई पतोहू के सेवा करबा तो बड़ा पुण्य पउब्या। अरे बुढ़ाई दहाई हम खटिया से उठे नाहीं पात, कैसे कैसे तोरे लगे आई बाटी। सब समस्या दूर हो जाए। जे हमरे लगे आवत ना तो खाली हाथ ना जात है। हरिओम, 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 हरिओम। हरिओम। अक्कड़ बक्कड़ बम में बोल, 80, 90, पूरे 100। हमार हथवा तोड़ देबो का तू? अरे हथवा नाहीं, मंत्र है, मंत्र। हरिओम, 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 हरिओम। जा, सारी समस्या तहार दूर होए। और ना भई ने, तो 500 रुपया तू से लेब और अपन मलवा ले लेब। अरे हाँ, हाँ, जा, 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 जा। एक महीने बाद आऊ। हाँ, ठीक है, जा। ना जानी कहाँ कहाँ से आई जात हैं, बतावा। मुँह उठाए चला आई यहाँ। अरे, ई तो जवन मेलवा में 10 रुपये मिलत हू, सारथी माई के। आ काहे से चानी का है? हाँ, तेरे की। वो तो हमहीं के चूना बनाए के चला गवा। अरे, बुढ़वा बहुत चालाक रहा। अरे, जा बुढ़ऊ, जा, तोका सराप देता है। तहार पतोह तोका और मारे, और कचरा जाबा। हट। न जने कैसन कैसन ग्राहक से पाला पड़त बाटे। आज पता न केकर मुँह देख के उठा रहे हैं हम। हरिओम, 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 हरिओम। हस्तरेखा वाले रावण महाराज, अब्बा आपन हाथ चेक करा तेरे खौरान खौरान। महाराज प्रणाम। आयुष्मान भव बच्चा। बैठा, बैठा, बैठा। का समस्या है? हमार मेहरारू उनका बेलना लाई मारा होता, कौनो दवाई देते त जब मारे ओकर जंगरवे हट जाए। तू घबरा जिन, सही स्थान पर आई है बच्चा। सही में? रावण और हस्तरेखा वाले महाराज के लगे आए। हाँ, हाँ, बोर्डवा पढ़े हुआ था ना, जादू करा का कौनो? ए, ठीक जगह पाई है। हाँ। लेकिन सबसे पहले दक्षिणा लागत है, ये खाली हाथ हम हाथ ना देखे। लावा दक्षिणा लावा। ला, 2 रुपये। अबे इतनी मेहनत क्या है, 2 रुपये देते हैं बाबा के? अरे कम से कम 10 रुपये निकाला, बाकी बताए के बाद लेबे। 1.5 रुपये ला रहे, तब हम अपने मेहरारू चुराए रहे 50 पैसे, वो 2 रुपये। अच्छा, ले आवा। ले आवा, जौने मिल जाता है। हाँ। न जानी कौने कौने भिखारी से पाला पड़ता है यहाँ गाँव में। हमार हथवा देखा। हथवा देख लेता ही। हरिओम, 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 हरिओम। आओ, का हो? तहार मेहरारू तोका मारा था। अबे आज सुबेरे जौन चिमटा के मार पड़ी है तोरे ऊपर। हाँ, लाल करके ही मारत रहे तुमको। तू घरे खाना नाहीं पावत है। हाँ, हफ्ता में एक दिन देत है। जब से तहार बियाह भवा, तब से मेहरारू तहार नैहरे में बा, केवल 10 दिन तोरे साथे गुजारे। हाँ, 10 दिन, 10 दिन में हमार 10 करम कर जाएगा। लेकिन तू सही स्थान पाई है, तहार पूरा समस्या दूर होए। हरिओम, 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 हरिओम। तहार पूरा समस्या दूर हो बच्चा। अक्कड़ बक्कड़ बम में बोल, 80 90 पूरे 100। अक्कड़ बक्कड़ बम में बोल, 80 90 पूरे 100। ए, निकाला पैसा और फटाफट। काहे राजू, 50 पैसे मेहरारू के चोराइ के लाए रहे, 1.5 रुपये ले रहे, 2 रुपये तोका दिन तब। अबे आधे काम के है बाटी। अच्छा, पूरा कहीं तक अच्छा लगा दे। नहीं, फिर घरे जाबा ना, तो फिर मार पड़े। ला, फिर 2 रुपये ला। अब फिर पूरा करा। ये का हो, तू 2 रुपये निकालत है? अब जितना इकट्ठे काम, क्या? जितना काम करबो, उतना दे ही जाबे थका था। अच्छा। तोहरे ससुरारी में जौन तहार ससुर हन, हाँ। वो तोहरे खिलाफ हन। हाँ, जब जब मेहरारू लिया आवे, साला लाठी लेके खड़ा हो जाता है। और हम ऐसा कुछ कह देबे। हाँ। लेकिन ओकरे लिए तो का? अरे, हर एक जई बात बोलता हूँ, 3 रुपये लेता, ला, फिर 2 रुपये ला। अरे वाह, कैसन जनजमान से पाला पड़ा बाटे। आज तो लागत है हमार लाटरी लग जाए। अरे, तहार ससुर काहे न भड़के? तोहरे हाथे में साफ साफ लिखा है, तू पट्टी के मेला में अपना सढ़ुआन घुमावत रहा। अरे मेहरारू तहार यही बिना नाराज बाटे। तू शादी से पहले तहार लव मैरिज चलत रहा। पान ढौल। हाँ, अब एकरे आगे बताओ लेकिन। ए भाई, कौन बाबा? आज का और बता तब दे। ना, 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 पहले रोकड़ा, पहले रोकड़ा। ला, अब कुल चुक गई, अब ना दिया। अरे वाह। हरिओम, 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 हरिओम। जय माँ काली, अम्बे जगदम्बे काली, तू है छप्पड़ वाली। जय हो, यहाँ बालक के समस्या दूर करा। हरिओम, हरिओम, हरिओम। हे महादेव, संकट मोचन हनुमान, पूरा संकट दूर करा यह बालक के। जा, पूरा संकट कट जाए। आ यही लागे तू ससुरारी चला जाया। आ तहार मेहरारू खुश हो जाए। आ तहार ससुर जी तोका तुरंत देखते ही मार। हाँ, जाइए, जाइए, विदाई उदाई पाई।